गियर मार, गियर, गियर मार। कहाँ का रस्ता वस्ता सब हम भूल गयो, जंगल है, जंगल है, भेड़हा वेड़हा खाई ली। रस्ता तू बताओ तो मर गयन, चलत चलत थक गयन। थक हमहू बहुत गयन है और रस्ता मिलत नाई। अरे हम तो भूल गयन कि हमें जाए कहाँ रहे है, यहाँ कुल जंगल है, कैसे अब भैया हमसे चल नाई जात है बिना कुछ खाए तो पिए तू हमसे। हुआं तो बताओ तो कि हम रस्ता जानी तो है। अरे का बताई, अब कुछ घर के मनई कहीं कमाई गया रहा और यहाँ चिरवाए फरवाए के बैठो। जंगल में छोड़ दे बस यार वार, यहाँ खाए शुरू कर दे कुछ हैं। दिमाग काम करत नाई है। तो भूल गए रस्ता, बताओ का किन जाया? जाए चाहे इत्तर पहुँच गए उत्तर। अच्छा, बहराइच जाए के लिए मिल गिन कर जा, तब वो ठीक रहा। अब बहराइच पहले जंगल बसा मिल जात बहराइच। जंगलवा छोड़ो तब कहूँ निकसो। तब पता नहीं कहाँ रस्तवा नहीं है। सूरज उर्ज नहीं दिखाई पड़ता, कुछ दिखाई पड़ता। अंधियारा घुलो है, मरा जाए है। अब भी हमसे चल नहीं जाता है। भैया। तब इन्हन का आगे आगे चले दो, ये कहाँ ते जानी था, जानी था। जानत है। लाए फंसवाए झुन पता नहीं कहाँ। अब बलरामपुर से निकरा गा है, हाँ, कैसे बताएं कि हम जानी थे, चलो हुआं घुस पड़े हैं, अब ही निकल नहीं पाई जंगल में। अरे, बहुत बड़ा जंगलवा, हम जानते अरे, है छोट मोट है। 80-90 कोस का जंगल। अरे, 80 नहीं, लेकिन तब वो है तो 3 बजे से चला जाता है। अब बताओ, खत्म ही नहीं हुआ कुछ यार। वह हम गोल गोल घुमाए घुमाए पता नहीं कहाँ। भैया चल नहीं आता है। का हालत हमरो लोगन बहुत खराब। और भूख अस लाग है कि अब कुछ पूछो ना। हाँ। कुछ ठिकात तो नहीं, ये पाती साती यहाँ सब खाओ या का होई? बांस पाती खाओ और का मिली? ठिकात ना है कहूँ। चलो, कौनो में रस्तवा जो मिल जात क्लियर तो ठिकाई जात यार। कहूँ नदी उतारना है कि पानी तो पी ली जाए। ना है, कहूँ या बरसा वरसा होए, चाहे कहूँ तनी कुनी पाई जाओ। भैया, कब पहुँचबो? कब का पहुँचबे? अमन बहुत भैया कांटा कुटी में फेटारा वटारा भच्छ लेई। अरे ले आया है बिल्कुल। अरे अब का बताई, नीक होए तो तोहार सबके, खराब होए तो हमार। अरे तोहन का तो जान। वह देखान हो यह मिल तो गवा। अरे मिल गवा रास्ता। इधर ही चला जाए। हैं? इधर चलो। इधर ना, इधर चलो। लेकिन इधर तो वह रास्ता ही खत्म है। यहाँ चलो सीधा। अरे कोई खेते वेते कत्ते बाबन पटवाया है और कोनो रास्ता वस्ता अरे कुछ मिला। चलो बहरियावा जाए। बहिरे तो निकरबो जंगलवा से, फिर केहे बाई बाई। अरे तब चलो, चलो, मिल गा है रास्ता। मार चलाए, चलाए। मिल गा है रास्ता, कहूँ बैठ के खाए वाए लीन जा। खाए लो, खाहिन पर तो उतारू हो, खाए लो। थका बहुत चली ना आई जाता। तो फिर का, ये बैठो। यहाँ ना आओ पेड़ पे। बस अठैना ठीक ना है। यही ठहराओ। वो आगे वाले पेड़ वही आई तो भला रास्ता पूछा जी, रास्ता ना छोड़ो, अब नहीं फिर भटक गई हो, है बहुत जंगल। तो वो उधर चलो, वो पेड़वा रास्ता वही में है। तो चलो फिर का हो जाए। आओ चलो बैठा जाए, हालत बहुत खराब है, गंभीर हो गई है। चल, चल ना आए जात है यार, थोड़ा हाली हाली चलो। अरे हाली का चले हो, जवन हाल है, जवन हाल का एक ही बैठो किया। पता नहीं कहाँ लेके जो यही ठिन बैठो, अब नहीं चली जात है। दौड़त दौड़त है, माथा भर डाली मुँह भर। देखो। देखो, देखो। का है एमहन कुछ खाए पिए वाला? रोटी लायन नहा वहा है। हाँ। चलो खोलो लो, खावा पिया जाए भैया। खावा पिया जाए है कुल कौनो मेर। अरे अब बिना खाए, खाए ली जाए। अरे यार, सांप वाप सूंघी सोई कहूँ खाई लेबो, उल्टा पड़ा ले, खाई ले, नहीं खाए। नहीं, लो निकारो, खावा जाए, आराम की जाए, जूड़ बहुत है। बहुत ठंडक मिली। हाँ, ऐसे आराम कर लीन जाए, सोई लीन जाए, एक नींद, तब चला जाए। तो कहीं लौट चलो फिर। कहाँ लौट चली? जब जानत होबो रास्ता, तब तो लौट चलबो, कहाँ लौट चलबो? अब लौटो न चल मिली। कहाँ लौट पेबो? जानत हो? मारो। लो, खोलो भैया। अरे गांठ खोल लो, फाड़ा डार थो। बस। तो वहाँ कै ठो है, देखो तनी। बस यार, पाँचे रोटिया है वहाँ। पाँचे है? पाँच है। तो तीन हम खाई ली और एक एक रोटी दी जना खाई ली। अच्छा, ये तीन खाई ले, हम सब एक ही यार, खाई हमें ज्यादा भूख लाग है। तो मैंने तू ज्यादा चले हो हमसे सबसे। चलन तो बराबर है, तब तोहरे कस के ज्यादा भूख लाग गए। तब हम चल नाहीं पाई, तो तांवरी आवत है, हम खाई ली तीन। या देखा ना, एक एक खाई लो। नाही, ऐसा ना हो कि हम तुझे खावे नहीं कि तू कुल खाई लियो। या नहीं, ऐसा ना हो, पहले पेटे में लात ना मारे, हाँ, पेटे में लात ना मारी है, देखियो। अरे हम बताई थे बढ़िया जुगाड़। हाँ। जानत हो का? हाँ। चलो लाओ पहुड़ा जाए। हाँ। और जे सबसे नीक सपना देखी, एक नंबर स्टैंडर्ड। हाँ। बस ते तीन खाई ली, बाकी एक एक ठो खाई ली। जेके सबसे नीक सपना होई ते तीन खाई ली। तो यह बात सही है। हैं? यह बात। ये लाओ वल्ला जाए। ठीक है, तो फिर पहुड़ो। हाँ, हम बांध के दे 250 हाँ। भैया। एका बांधो, लगाओ गठरी एके, और हियाँ कीन जाए आराम और सोवा जाए। हाँ। लेकिन कोई झूठ ना बोले हो। नहीं, झूठ काहे बोले? हाँ। और देखा ना जाए सपना। हाँ, हाँ। तब? एका रुको, एका मुड़वारी धरी, नहीं कहूँ जानवर आइ गए हो। लाओ भैया, पहुड़ो इनसे तानो, आराम से। अरे, यहाँ सब करबो तू। अरे, ऐसे आराम करो और का। अरे राम हो। बड़ा दिया होइगा। ये राम जी हो। उठ रे। संझा होइगा रे। बड़ा दियर होइगा। हाँ, हाँ। भूखे दियर तक नियम नाहीं पड़ता है। आहा। ये जोड़ जोड़ का लागत है रे? भूखे तो नाहीं है, जोड़ लागे लाग। बस। एम चपक के हुए पहुड़े रहा। अरे मुँह तुम्हारे भैया। यही काम तो कहे थे कौई हो तो मूती हो जरूर तू। हाँ। हाँ। मूत के बोलने चाही। तो हमें तो मूता है, खावा जाए तो भैया। हिस्सा मांगे, यहाँ इनका काम। खावा जाए। खावा वैसे ना जाए, पहले बताओ सपनवा का देखे हो तू? सपनवा यार, सपना का बताई, एक तो भूखन मारे मरा जाई थे, पेटे मन खौखो खौखो करत है, सपना वो सपना हमरे जब सोइबे नहीं किहन तब सपना का बताओ, बताओ आपन आपन से भैया, आपन आपन बताओ, हम सबसे बाद में बताई। अब जल्दी जल्दी बताओ, भूख बहुत जोर लागे, बर्दाश्त नहीं होत है। बताओ तू का आपन वाला बताओ आपन वाला बताओ। हाँ, हमारे अगर कोई खाए ना आए सपना, आप कहियो कि वाह, यही के नंबर नहीं, निराला हमरो बहुत है। निराला है तो हमार नंबर एक है एकदम। बताओ, जल्दी बताओ। हम जैसे सोयन, हाँ। जवन मेर सपना, जवन भयंकर खूब बढ़िया साज बाज के साथ, उधर बाजा बाजे, उधर चार छह ठो द्वारपाल, नौकर चाकर, एकदम हम राजा बना रही, सिंहासन पर बैठा। हाँ। और वह के बाद में यहाँ खूब ज्यादा अप्सरा लोग रहा, एक से एक वहाँ। अब देखे ना, हम बैठा रही, पूरा मंच सजा रहा है। आहा, का पूछे के है, एक अप्सरा आए बढ़िया, बैठा रहन बढ़िया लाग, हमरे जयमाला, जयमाल डाल दे, और उधर शहनाई बजे लाग, धूमधाम। तो बियाह भत है। अरे, जवन की आनंद आइगा, जागेन तब देखेन भूख लाग रहा है, फिर वैसे रह गया। अब तू आपन वाला बताओ तनी। अरे, हमार न पूछो। हाँ। हमार न पूछो भैया, ये पहुड़ा रहन पेड़ एक तरह। हाँ। और परी। परी? हाँ, परी आई के उतरी। अच्छा। हाँ, आसमान से। अरे वाह। हाँ, परी लोक से आए रही। हाँ। आए उतरी और कहेस, "हम तुका अपने साथे ले चलबे।" हाँ। तो हम कहन, "हमार भैया तीन जने हैं व्यवहारी, हम छोड़ के जाबे ना।" हाँ। कही, "चलो, ले चलो तुका।" तो हम कहन, "चलो फिर।" गएन भैया, आओ हुआ, जवन माई सब बिल्कुल जगमग जगमग करे। हाँ। हाँ, और ओकरे बाद कही, "हम तोहरे साथे बियाह करबे।" हाँ। अब भैया भवा बियाह। हाँ। अब बताई थे खाई खट हीरा मोती। हाँ। और सोने चांदी निरंग भाई खाए। खूब खाए हो। हाँ, खूब खाए। अरे अभी हम बताई थे झाड़े फिरे जाई तो हीरे मोती। आहा, का बात है। अब पेशाब जब करे कोई तो, हाँ। सोनवे खात रहे। हाँ, हाँ। भाई निकरे खर खर। हाँ। तो कुल लाए दुई बोरा, दुई बोरा। अरे वही तो गड़बड़ाइगा। हाँ। जैसे हम सोचन, हैं, कि भरी। कि भरी, तौली तो जगाई दी। अखिया खुल गए हो तो, हाँ। अखिया का जुड़ते तू जगाई दी, हम सोचन ना उन्हीं लोगन खातिर लिहा जी। चला। चलो, तुहसे तो हमार बढ़िया है। अब तू तनी आपन बताओ। तू बताओ। हाँ। अरे हम का बताई, हम जैसे वल्यन, अब हम घाबो नहीं किहन, तैसे एक में लइके सोटा ई पेड़वा के तरह से उतरा, पेड़वा पर से। पेड़वा पर से? हाँ, अतना मोट दुबेहना लइके। और कहे, "खाओ रोटिया, नहीं तो मार के बकथरी कइ देब तुका।" तब? तब का केहो तू भैया? अरे तो हम कहन कि यार, दुई जने वल्ला भूख है, कस के खाई ली। कहे, "खाबो ना तो गोड़वा तो सब बटुअर देबे।" तब का करी? खाई ली हो। तब का करी, देहवो बचावे के रहा, कोनो में खावा। या हलियो तनी देखो हो, है कि ये खाए के सवाई कहते है। अरे, अरे तो यार लुकवाई दे चाही। अरे लिहा लाठी खड़ा बहुत मारा। भुक्खड़ हुआ ये छोड़ी है कुछ न, ये महा तो कुछ एक्कौ दाना चीफुर ना बचा हो। अरे तो खाना, अरे यार सोचे चाहे हमरो लोगन तो बारे। कुटिया तुरवाई ली गई, गोड़वा हाथवा सब बटोर दे मार के। सब खाई गए, ये सब खाई गए। और पाँचे रोटियों रही हो मन। चलो चली। ऐसे वो धोए के राजा अब पैसा एक्को हम नहीं धरे, सब खत्म होइगा रास्ता में। हाँ। अरे बताओ, अरे वो बलरामपुर काल सुबेरे कहीं चला। अरे चलो भैया, अब कौनो में बैठे ना आए, अब गोंडा कौनो में पहुँच जाई, बस हम ट्रेन पकड़ ले तुरंत। चलो देखा जाए का, अब तू धरो, हमरे हिम्मत नाई रहिगा। जाओ भैया। अब का बताई अरे भैया? चुरखुना छोड़ देते यार, अरे अगले बगले पार्टी से लुकवा अरे तो पीठ तूर देत मार के ऊ, कहे बहुत मारत तू का, ना खाबो तो। भुखड़ी है। और को भुखियो लाग रहा, हम सब गंदा होइगा। अब चलित तो है। चलत का बहुत काम तो बहुत तनिको नाई सोचिन हमरे। अरे यार, का करी यार? ये ई का? हाँ, तो हम देखो। अरे, टटका उटका कौनो, टटका उटका कौनो कई दी कोई यार। रुको, हम देखाई दियो। बस, हम देखे तो तू भूखे पेट लड़ू ना पाइबो, कुछ होई तो। अच्छा, हम खाए देखाई दियो। कोनो टटका उटका ना की। अरे, बड़ा माल मिल गया। देखी, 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 देखी। देखी। का तू ई वैसे कागज पत्तर को यार। रुको, देखिए। बे, कागज पत्तर को यार। धरो, देखा जाए महा। अरे यार, अरे अब लठिया खोदे हम ही पावा। अरे सब कागज पत्तर हो रहा है तो यार। हाँ, है। अरे पूरे फुल। बे, ई सब कागज पत्तर सब, अरे, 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 सब सब ठिकाएगा। ठिकाएगा, लाओ, रखो रुपया नहीं रहा। खर्चा खूब भंगेरे होई। लाओ, अब कहूँ हेरो का? होटल। होटल हेरो, सड़क हेरो हाली। सड़क हेरो गमा। सड़क हेरो। जाओ उधर हेरो सुबह, जाओ। सड़क हेरो धन। गमा गम हेरो। जाओ उधर हेरो, हम इधर हेर ली। आओ, आओ, आओ। हम ये हेर ली सड़किया। चलो, साथे चलो, आओ। अरे, साथे का यार? ए, या सड़किया मिल गई रे। मिल गए, मिल गए, मिल गए। क्या हाल? ये हाल तो क्या? सड़क मिल गए, हजार रुपये पूरा राज खंडार मिल गया, मिल गए, मिल गए। अब तो मिलेगा रास्ता। अब एक काम करो। अब होटल हेरो, उतने में कुछ मिल जाए। होटल नहीं दिक्कत है, बस वो बगलिया है, सड़किया पकड़ लियो, बस वो सबसे होटल। हाँ। अब हम यहीं के तब तक आराम वो तो तोरा सबके लेकिन आए तो होटल, होटल का करतो? अतना पैसा मिलेगा, अब अब पेट भरा जाए। अब सुनो का है, हम हो तुम लाओ चली। हाँ। आए, और इनका है बैठाई देई और ले आवा जाए। अच्छा, हम तो चली भाई पूरा गठरिया लेकर लुप हो जाए, हुआँ खाए के ठिकवाए दे, यहाँ गठरिया लेके चले जाए। यह बात है। हाँ। अरे हम ही पावा गठरिया तब नाई लेके चला गए, तब एक काम मत करो। हाँ। हैं? बताओ। कि तो हम ही बैठे, तू ही दुई जने जाओ। ऐसे ठिकाई। हैं? ऐसे तो हम ऐसे बैठा रखाई थे। ठीक। और तू दुई जने आ लो पैसा। हाँ। और जाओ, ले आओ कुछ भैया खाए पिए वाला बढ़िया। और अपना खाए आयो। अपना खाए में आओ, ले आए। खाए आओ, या लो। हाँ। हाँ, अपना खाए आयो। चलो। अब आओ। ये तने में का? अरे, देख, बहुत है, चलो तनी लठिया लिखा जाई। दूर नहीं, नहीं, लाठी लिखा जाओ। चलो, हाँ। चलो। हाँ। तो ये सब गए और कहूँ हियाँ देखत हैं, हिमा के लाओ थोड़े ले ठीक हुआ है। या कुछ खर्चा हुआ पता नहीं, मिले तो फिर दोबारा मिलबे ना। या, आओ तो मन धरबे, तो बढ़िया हिस्सा। अब मजा आइगा भैया, पेट भरिगा। पेट तो भरिगा, हम तो को पाँच रोटियाँ बहुत आबे रहे। यहाँ कहा था भगवान दिया था, तब छप्पर फाड़ के दिया था। ये गलन तो ढीढ़ा अपन कस लिहो रहा। का लेकिन कहा भगवान सुन लिहेन हमारो सबके। अरे हमहिन पावा है, हमहिन पावा है सब। मिलेगा कहा जौने से, वहू खातिर लिहा चली चार ठो समोसा वहू खाई ले। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, चलो फिर। का करी, पैसा तो बहुत ज्यादा है, अब ये सब हिस्सा बाँटे कहत हैं, हमहिन पावा है, वह तो एक लाठी में गिर जी हैं, और इनका लाओ रस्ते में निपटाई दी, और रुपया ले ली सब, नहीं तो अब हिस्सा बँट जाई। यही करे ठीक है। चलो फिर। कहाँ हड़बड़ान जात हो? कहाँ चलो? अकेले बैठा है, चलो, का अरे यार, तब चलित है, चलित है, चलो, अब चलो, चलो अब। हाँ, दियर मा दियर की हाँ है। दियर मा दियर, दियर मा दियर। ये तो भैया निपट गए। रुपया ले हैं, बड़ा हिस्सा बांटत रहे। चलो, तुका कहूँ कोने किनारे लगाई। तो बड़ी आफती, वजनो बहुत है लागत है। बाप रे बाप। बड़ा वजन है बाप। कौनो में यहाँ पे पहुँचाए जाए। अरे दादा रे दादा। सांस फूल गया। अब कुछ सुनताई नहीं, सब चली। वहू का तो निपटावे पड़ी। मारे वो हमसे कुछ करिए रहो, देखात है, मारे तो ओकर जीत न पइबो हमसे। एक तो बूटी ले आना रास्ता बस देखी है जबिया में, हाँ। यहाँ एक काम कर दिए। ले आना है, आज बढ़िया मौका काम किहिस। हिस्सा ले हैं, करी धरे कुछ ना ले हैं हिस्सा। रुक जाओ, तो दो चार चुटकी हम डाल दी, बस ये समोसा में मिलाई दे, काम हो जाए खत्म इनका। चलो। हाँ, की तो बहुत गंधिया। देर तो बहुत होइगा, अबहीं आया ना। आई जो हो। अरे, बड़ा आई देर लगाई अरे, बड़ा दूर रहा यार। दूरी तो रहबे किया, वही का आई। वही अबहीं खाते हैं हुआँ, उनके पेट ही नहीं भरे आवत है। कम से कम खाए नहीं 17-18 ठौरे तो समोसा। बताओ ना, मैंने संझा होइगा, रात होइगा, तब चलबो। वही कहे ना, मैं भाई खाए ले, तब अइबे तू चलो। तो हम अच्छा। तुका कहते हैं समोसा वाले आए हैं। हाँ। अब लियो खाओ। चलो ठीक है, हम निपट आई नहीं है। तब तक बैठो। जाओ निपट के आओ, जल्दी आओ। अरे कहूँ झड़हा वड़हा हुए यार। अरे ले जाओ, अच्छा ले जाओ। हाँ। इधर कुछ है घाम और तुम लोग उधर बैठी हम। तो निकालो तू आराम से। आई था हम बैठो। हाँ, हाँ, या हम बैठा ना आराम से, आओ। अरे बाप रे। देखी तो चुराए वराए तो ना लिही थी हमन में से पैसा सब। एकर कुछ नियत ठीक ना है, देखाते देखी है पैसा सब। कुछ ना होला, निकाल ली। और कुछ इनका रखा रहे दी हम बांटे खातिर। कुछ लाओ धैली, कुछ नहीं तो आई जी तो कहूँ कुल ले ली। थोड़ा धैली हम। ए, ये हम्मे चलिया है सिखावे। या हम्मे चलिया है सिखावे। अरे मारो भगवान जाओ। सब बताओ, रुपया पैसा सब ठिकवाई देता है, चल ले। यह देखो हाँ। जाओ तू यही, आओ तनी भर ढकियली दी, और यही बार अपन का करे। वही तालाब में जाए, पानी वानी बरसिया तो ठिकाई जा। लाओ, एके खाई ली, तो के आराम से सोई और तैके चली। भाई, हुए चाहे जवन। हाँ। लाओ, खाई ली, तैके सोई यही फिर आराम से। क्या हो? कुछ डायर है ना।